करत किसानी हम गइले बुढ़ाई, करत किसानी हम गइले बुढ़ाई, बताओ पुरवैया हम केतना कमाई। ई बिरहा और पचरा बाद में गाया, पहिले मन लगाए के खेत गोड़ा। अरे गोड़त त है महारानी, का बैल है का कि जहाँ न रिझाब त रुकब न हम? मनई है, हमहू थकान लगत है। अपना त एक दाएं गोड़ के खड़ी होइ गई, बस होइ गई तोहार। हाँ, त ई खेत बारी गोड़े वाला काम ना मनसेधू काम होत है, मेहरारून के नाय होते। सही कहत हो, हमरे नाम लिखा बा है, हमही गोड़ी, हमही बोई, सरवा और हमही कटबो करी, खाली तू बैठ के खा। अरे मोरे माई हो, ई मटिया लगत एकदम करेर होइ गई बा। अच्छा मिट्ठू के पापा, ई बगलिया वाला केकर खेतवा हुए हो? कवन वाला है, जौन अपने बगलिया बा का खेतवा? हाँ, हाँ, उहे जौन बबुरवा के पेड़वा के उहाँ परिया बा है, उ केकर हौ? अरे, उ बनवारी भैया के हौ। उ जौन बबुरे के पेड़ देखात ना, ओकरे सोझे के उनकर उधर हउए और आपन इधर हउए। ये निशानी हौ बबुरे के पेड़। बनवारी के खेतवा त अपने से बड़ा लखात है, बहुत बड़वार उनका खेतवा देखात है। अपने में से काटे त नाई हन? अरे नाही रे पुरबहिया, काटे नाई हन। ई जौन बबुरे के पेड़ नाई हउए, एकरे इधर आपन हो और ओकरे उधर उनकर हो। ये बबुरे के पेड़ त एक निशान बा है। ए मिठुआ पापा, हम तो ई कहत हई ना, ई चला बबुरवा के पेड़वा उखाड़ के और उनकरे खेतवा में गाड़ दिया जाए, त आपन खेतवा बड़ा हो जाए। दत्त तेरी मेहरारू की, चली हन बबुरवा के पेड़वा उखाड़े। एक कोन खेत ना गोड़वइया, चली हन बबुरे के पेड़ उखाड़े। बबुरे के पेड़ उखाड़ के लगाए देई ओहरिया, पौरुख बढ़बन किया दूसरे के भरोसे। अगर जो बनवरिया देख लेहेस ना, तहीं गिराए गिराए दुनो जने के लाठी लाठी मारे सरवा। अरे तुहू झूठे डेरात है एकदम, गजब के मनई बा। ये कहाँ बनवारी टनवारी आवत हन कभू खेत कियारी देखे। हम तो कहत ही मिठिया के पापा, चला हुए मेड़वा काट के थोड़ा थोड़ा मिलाई लिया जाए अपने में, ऐसे थोड़ थोड़ कटबा हर साल त अपन खेतवा बड़ा हो जाए। हाँ रे मिठुआ के माई, त ते सही कहे, लाख पते के बात कहे है। अगर धीरे धीरे मेड़वा काट लिया जाए, अपन खेतवा बड़ा हो जाए और बनवारी के पता न चले। हाँ त देखत का है, चला फटाफट मेड़वा काट लिया जाए, ये बनवारी वनवारी आवे वाला नाई है खेते में, चला जल्दी से। हाँ मिठिया मम्मी, चल, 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 जल्दी काटा जाए मेड़वा, चल। काटे रहो, काटे रहो पुरबैया, जल्दी, जल्दी आधा मेड़वा काट ले, काट, काट जल्दी। हाँ, हाँ मिठिया पापा, काटे रहा, काटे रहा, जल्दी, जल्दी काटे रहा। अरे नाही, नाही, ना, ना, ना रे, ना, ना, ना। नाही, नाही, ना, ना, ना। अरे सारऊ, सागर राम, ई कैसन बनवारी के मेड़वा काटत ह तू? अरे ढकेलू काका, ऊ मेड़वा सीधा करत रहे, काटत नाई है। अरे सगरू ससुर, हमके चुतिया समझे है, हमके देखात नाई बा का? रह जा, अबे बनवरिया बुलाए के लियावत है सगरू ससुर, जब यहीं लाठी लाठी मारे दुनो जने के ना, तब बकरबा। हाँ, चला हन मेड़ काटे ससुर के। अरे ढकेलू काका, कहाँ जात है बनवारी टनवारी बुलावे? तोहे का मिले, फालतू में परेशान बा। ए ढकेलू काका, तोहरे हाथ जोड़त है, बनवारी से मत बताया। अरे मोरे माई रे, बुढ़वा ढकेलुआ दे रंगनाथी, जाए के तो बनवारी से ना बताए दे कि हम ओकर मेड़ काटत है। बनवारी आए तो बहुत मारे हमें सुबह के दे रंगनाथी। ढकेलू काका, तोके तोहरे मेहरारू कसम बा, बनवारी भैया से बताया जिन। देख सगरा, हम बनवारी से बताउब न, लेकिन एकरे बदले में हमके कुछ चाहे। ठीक है ढकेलू काका, जवन तू कहबा तवन हम तोहे देब, लेकिन ई बात तू बनवारी से मत बताया। तो ठीक बा सागर बेटवा, आज संझा की हमें एक मैकडॉवेल दे दिया। अरे ढकेलू काका, मैकडॉवेल तो बड़ा महंगा मिलत है, अगर तोहे दरुइये पिए बा तो चला देसी दारू देवाई दे संझा के एक आध बोतल। धत सारे सगरा, देसी और फेसी हमें दारू पिए ही, हमें मैकडॉवेल चाहे आज संझा की बस। अरे पुरबहिया, अब का किया जाए रे, ई तो बुढ़वा सरवा बहुत बड़ा डील करता है। अरे मिठिया पापा, अब हम का बताई, मार खाए से अच्छा बा कि पियाज बुढ़वा हैजा काटा के जवन कहा था, मैकडॉवेल से डबल, अब का किया जाए? तो ढकेलू काका, तोहे संझा के एक शीशी पियाई देत मैकडॉवेल, लेकिन ई बात कबो बनवारी बतइहे जिन। अरे सागर बेटवा, अब तू टेंशन जिन ले, ठीक बा? बनवरिया सरवा कुछ न जान पाए, तू मेड़ काटे का बात कहत है, खेतवा काट लेबो तबो नोके पता चले, हम बतौबे न करब। अरे ढकेलू काका, आज संझा के तोहार एक शीशी पक्का बा है। सागर बेटवा, ऐसन हो हम चलते देखी बनवरिया सार आवे न, अगर आए तो हम ओके वही रस्ता में रोक लेब, और तोहे गोहराओ तो तू दुनो जने फरार हो जा, ठीक बा? तब तक फटाफट दुनो जने काट ले जा मेड़। हाँ, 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 ढकेलू काका, ई बात सही कहे। जा देखत रहा उ रस्तवा में, अगर बनवारी भैया आई तो हमें सब बता दिया जल्दी से। जा, जा, जा। हाँ, काटे रहा सागर बेटवा, ये दुनो जने काटे रहा, हम ओहरिया जात है, देखत है। अरे मिठिया मम्मी, जल्दी जल्दी काट रे, जल्दी जल्दी काट। काटे रहा मिठिया पापा, काटे रहा, चला, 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 जल्दी जल्दी काटा, काटा, काटा। ये बनवारी ससुर बहुत मेड़ काटे हैं, आज हम पूरा मेड़वे काट लेबे। ये देख सारे सगरा के, हमार कुल मेड़वे काट लेता सरवा। अरे बनवारी भैया, तोरी सगरी की कहीं की, ससुर हमार मेड़वा काटा था कुल। ए बनवारी, ज्यादा अकड़ मत देखावा, ई मेड़वा हमार हो, हमार, समझे कि नाहीं? ए देखे सारे सगरा के, एक तो चोरी से हमार मेड़वा काटत है और ऊपर से रोबो झारत है। हाँ, सही तो कहा था मिठिया पापा, ई कुल मेड़ खेत हमारे सबे के हुए, तोहार थोड़ी ना हुए, कुल धीरे धीरे काट के आपन बनाई लिया, कहा था कि हमार हुए। ए देखे, चोटवा के साथे चोटिनियो बोलेला, मोटका पुरबहा, तोहार खेत हुए ई? हमार बाऊ तोहे बेनामा कइके गए रहन, त तोरी मेहरारू के। देख बनवारी टनवारी, बाप पे जाया जिन, नहीं अब्बे ही मारब गिरा गिरा के ना, हगे मरबा, समझा? हाँ बनवारी, औकात में रह के बात किहे, तोसे कमजोर नाहीं है हम सब, समझा? तू अकेले ही आई है, हमने दुइ मिला है, वहीं गिरा गिरा के मारब ना, यहीं हग मूत मरबा। ए देख सगरा सारे के गुंडई करत है हमसे। रह जा ससुर, आज हमरे हाथे तोहार मौत लिखी बा। रह जा सगरू। तोरे फरुआ से तोरे गटई काट डालब, तोरे सगरऊ के। ए बनवारी टनवारी। मोर माई, पिछुआ से कौन मारिस रे सरवा? अरे मोर माई रे। अरे सगरू ससुर, देखत का है, मार तोन्हन बनवरिया सारे के, नया बा उठे तोन्हन मारे। मोर माई रे, ई सरवा बुढ़ऊ मिला बा का इनके साथे? अरे मोर माई रे।